हेलो, हाँ मिठावन दास, का हाल है? अच्छा, तो देखो घरा है हो कोटेदार, तनी बात करबे रहन। खेत तक गया है? अच्छा, हाँ, पनिया बरसा रहा, अच्छा, मेड़ ओड़ बांधा है। तो देखो तनी, अगर जैसे आवत हो तो बतिया कराई दियो। अच्छा, अच्छा, हाँ, दियो। हाँ, कोटेदार, जय राम। अरे, दिनेश बोलित है। हाँ, कहत रहेन ना। हाँ, थोड़ा दोनों काम रहा। हाँ यार, तनी ट्रैक्टरवा तनी भेज देतू, थोड़ा तनी चरी बोवाई दी। हाँ भैया, पास ज्यादा है ना। हाँ, तो कहीं 30-40 बीघा चरिवा बोई दी, तो हम होइ जात अपन थोड़ बहुत, बाकी भूसवा है ये है। हाँ, बस घरे मोहरवा है ना, ओका कहीं पठे जाओ, 2 बजे घुमाई दिए। अच्छा, काल रखी हो? अच्छा, समधियाने जी हो नहीं? अच्छा, बड़कने लड़कवा के हुआँ समधियाने में? अच्छा, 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 बरहा है। हाँ, हुआँ बरतिया तो गयन ना, है ना? हाँ, जांघा जोत गउँवा मा। हाँ, अरे, बहुत सम्मानित आदमी है यार। और का? अरे, समधियान नहीं पायो है, बिल्कुल खोवा पाइ गयो है कोटेदार। हाँ, जस तोहार लड़कवा रहा, वही हिसाब से समधियानो पायो है। और का भैया, एक बाजी जैसे लइके गयो, तैसे फूले के जौन है पराते में है, मार पानी बाल्टी है, वो सब लइके आए, गोड़ धोए लगे हैं, टिहुना से जो है मल मल के गोड़ धोवत रहे हैं। अरे हम कहेन, "वाह, कोटेदार के तो जिंदगी संवर गए।" और का, तनिक सम्मान मिला, बहुत सम्मान मिला, तुरंत चाय पानी और जौन है खाना पानी। हाँ भाई, बहुत बढ़िया। हाँ, तो देख लो कोटेदार, वहाँ निपटाए के आए। हाँ, तो कह चले आयो। हाँ, भूलेउ ना, काहे से हम खाद बिया सब इकट्ठा करे हन। और पस जौन है, अति से बरखम जनते हो, बहुत भूखन मरत हैं। और का, चरहा सरहा कहूँ रह नहीं गा है। और खेती पाती सब बोई जात ही, तो आदमी कहाँ खोल दे चर लें भाई? ई क्या कारण परेशान रहेन कि आजे होइ जात तो और बढ़िया रहत। हाँ, अच्छा, जो मंझिलका लड़को बिहावा के, अरे, ऊ हुआँ बहुत गलत जगह बाजी हो भाई तू। और का? अब जौन तोहार हुआँ जांघा जोत वाला समधियान है, ऊ भाई एक नंबर के है। और ऊ के मंझिलका वाले लड़को में बाजी हो, गलत बाजी हो, तुसे बतायन ना कि हुआँ ना राखो। लेकिन अब भाई तू थोड़ा दहेज के चक्कर में कई डारो। और का, सब जगह दहेजे नाई देखा जात है। हाँ, ठीक है कोटेदार, है तो मौका है नहीं। हाँ, तो चल, जौन है, चली थोड़ा, जौन है, सब कमवा देख ली, और बाहर से लौट के ओका बोवाई दियो, ठीक? हाँ, ठीक। हेलो, हाँ, फेंकू बोलते भैया? हाँ, तनी यार, तू मंजूर ना बताई तू ठेकेदार यार, हम तो एक किंदई बनवा दी ना लेवा। हाँ, ई सुबेरवा पनिया गिर गया रहा ज्यादा नहीं। हाँ, तो ट्रैक्टर बुलाए के हम कुल जो है जोतवाए दिन ना। हाँ भाई, एक नंबर लेवा है ना। और का, ज्यादा नहीं, 11 बीघा है बैठावे। हाँ, तो तनी बताई देतू, अगर गाँव में होती तो बैठाई देती भैया दियर बियर। अरे बियड़वा काटे धरे हन भाई। हाँ, हाँ, पूरा हम काटे धरे हन। और का, 1.5 बीघा जो है बियाड़ हम काट डारेन। हाँ, जब से पनिया गिरत रहा तब से शुरू कर दिन ना। तो देख, हाँ, तो भैया जौन है बताई दियो, हैं? हाँ भाई, रेटवा बताई दियो, कै रुपया बीघा चलत है? 1000? अब तो 11 बीघा 11,000 होइ जी यार, कुछ सही रेट लगाई लो ना। और का रे, कब है हमहू तोरे काम में आइ जावा करबे भाई। और का भी ना करो कि किंदेवा लगवाए दिन है, पहले तो सुखाई जाए। पानी पत्ता दे दे भाई, पानी पत्ता जौन मंगिहो तौन खवाई देबे यार। हाँ, तो 1-1 किलो जलेबी दे जाबे, और का, 11 आदमी 11 किलो जलेबी ले अइबे हम। देखो भैया, आस्की देबे तो तमाकू न दे पइबे, या खाओ कि तो तमाकू खाई लो कि तो आस्की खाई लो। हाँ, तो आस्की पर फिट कइ लो भैया। पैसो कहो ऑनलाइन कइ दी ना, और नाहीं तो जौन है घरा ले लिहो। हाँ, तो ठीक है भैया, एक बुक करके आए और जौन है सुबेरे से जुट जाओ। नहीं, बड़ी बदनामी होइ जी भैया, खेसो खाएगा तो बड़ी बदनामी होइ जी, बेइज्जती होइ जी। हाँ, हाँ, हाँ। अब आ जाए, मैं थोड़ा हमें काम है, तो सुबेरे तो हमें चरी बोवे के है अलग, तो हम बाहर हो जाबे, घर से बेड़वा उठाए के तू सभे गाड़े लागियो। हाँ, मोहरे खेतवा वाले में हुआँ किंदैवा लाग परी है। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, कोटेदार लौटे हो? चले आओ भैया, हम या खेतवे में हन। हाँ, कुदार और बाजरा के चरी ली है, मेढ़िया बैठे हन। अच्छा, अभी वहाँ नाहीं चले हो समधियाने से, नहीं? अच्छा, समधी दारू पिया दिहिन ना ज्यादा। अरे यार, तू कोटेदार आदमी हो, सम्मानित आदमी, कम दारू पिए चाही ना। कि कोनो जरूरी है बदनामी कराई लो समधियाने मा? और का? अच्छा, अच्छा, आप ठीक ठाक हो ना? हाँ, तो ठीक है, भाग के आओ, जो नहीं है खेतों में बैठे हन। हाँ, वो संझा के टाइम लेवा लगवाए दिन ना है ना, 11 बीघा किंदैवा के। हाँ, तो वो मजूर लोग आवत हैं बैठावे। हाँ, तो वहाँ ही बैठ जाए, वहाँ चरिया बोए दी। वायर के बड़ी समस्या है भाई, नाहीं समझत हो। और का, ई बरखा में पस पाल पावे आसान नाहीं है। हाँ, जल्दी से आओ। ठीक।